पंडित जी, गोड़ लागत हई। खुश रहा दखिना बहिनी, सदा सुहागिन रहा, कोख मांग से भरी रहा, धन दौलत से आजाद रहा। दादी प्रणाम। खुश रहा बिटिया, खुश रहा। तो जल्दी जल्दी बड़ी होइ जा, पढ़ा लिखा, डिप्टी कलेक्टर बना, आईएएस, पीसीएस, दरोगा, हाँ? अउ दखिनहा बहिनी बतावा, कहाँ झोला झंडी लइके चलू? अरे बड़की जिज्जी, हम कतौ जात नाई है, बल्कि गए रहे, उहे अउतै है अबे। अपने अम्मा किहाँ गए रहे ना, भैया के राखी बान्हे, तो उहे अब पहुँचतै है, अउ कतौ जात ओत नाई है बड़की जिज्जी। अच्छा अच्छा, तो हम सोची कि कतौ जात हो, बैग वैग ले झोला ओला नतिनिया के लिए आए हो। आई नाही बड़की जिज्जी, उहे गए रहे, तो यो ने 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 लगाए रही, दादी हमहू चलब, हमहू चलब, हम के चल। जनबै करत हूँ ना, हमरे लगे ज्यादा रहत, अपने मम्मी के लगे रहबै नहीं करते। तेका मम्मी अपने नैहरे गई बा, हम अपने नैहरे गई रहे, तो हमरे सथवा गई रही हो। आई कहो बड़की जिज्जी, तू नाई गई रहू का अपने भैया के राखी बान्हे? का जाई नैहरे बहिनी? काहे के बड़की जिज्जी, का भा? आई का जाई बहिनी राखी बान्हे? चार चार ठे हमरे भाई बहन, अपने कुल खर्चा बर्चा कई के जा राखी बान्हे, उन्हन कुछ देबे नाई करतेन। आई काहे के बड़की जिज्जी, कौनो एको मिला एको सड़ियो नाई देतेन का? आई का जाई ए बहिनी, अतना महंगाई में एक तो अतना दूर बा नैहर, भाड़ा किराया लगाई के जाए आपन, रसगुल्ला, छेना, बर्फी कुल खरीद उरीद के लई दे के जाई थे। उन्हन भड़वा किरावा नाई देतेन, साड़ी की बात करत हो तू बहिनी। अरे बड़की जिज्जी, होई सकत मौके सुन के सबके लगे पैसा कौड़ी ना रहत होए, तो कहाँ से देई? आई चुप रह तू बहिनी, वहीं अपने मेहरारून के देखी थे बढ़िया बढ़िया साड़ी लुगरी लत्ता लियाई, पहनाए ओढ़ाए के ससुराली ले जाई, कुल मेहरारून के देवे बिना रहत है और हमें देवे बिना नाई रहते, पैसा चुकी जात है। अरे बड़की जिज्जी, जाए दे तू, कुछ दे चाहे जिन दे, भाई है रखिया तो बांध देवा करे। ए सस भाई कौने कामे के बहिनी, जौन कबो फोन न करे न दुआरे हमरे झांके कबो, हैं? तो का जाई हम राखी बान्हे उन्हें सबे के? अरे बड़की जिज्जी, तो तोहे इधर से फोनवा लगाई के बतिया लेवा करे अपने भैया भौजी से। ए हमरे दखिनहा बहिनी, कहे विश्वास न करबू, हमार जियरा नाई लागत, नैहर नैहर होत है, का करी, लगाई थे फोनवा, उन्हन फोनवा ही नाई उठौतेन। कम से कम हमार फोनवा ना उठौतेन तो उन्हन के हाल चाल ले चाहे ना। हाँ दीदी कैसे बाय, कैसे नाई बाय, मरत है, जियत है, काव कैसे? कभी न लगाई उन्हन, हमार उठावे के बतिये छोड़ दे, हमार तो फोनवा ही नहीं उठौतेन। हाँ बड़की जिज्जी, तब कैसे जाबे करबू बान्हे, जब फोन के पे नाई फोन उठावत हन, तो तोहार कौन गलती बा है? ए दखिना बहिनी, छोड़ा हमार जाए दे, आपन बतावा, नैहरे गए रहू का पाऊ का नाई ता भैया भैया का देहन? अरे बड़की जिज्जी, कहे पतियाबू न, कहबे कि दखिनैया बहबाई लूटत है। हम अपने नैहरे पहुँच भर जाई, जब आवै लगी त मार कुल गाँज देही, हे लेहे जा दीदी हो, लेहे जा, लेकिन हम कैसे लइके आई? हम नाई लइके आई, जौन हमरे बस के रहत हुए लेइत, बाकी हम कहित रहे दे भैया, हमरे कुल गजा बा है। अरे ऐसन का का सामान दे देथिन बहिनी तोहे, जवन तू नाई लियाऊ, तू छोड़ देथू? ओए बताओ तू ना हमहू के। अरे बड़की जिज्जी, अब तोसे का छुपाई, ई जतना गहनवा हम कुल पहिनी थे ना, अपने नैहरवा में पाई थे राखी बन्हाई। केहू काने में के दे दे, केहू नुकुरा में के दे दे, केहू गटई में के दे दे, केहू गोड़े में के पैजनी दे दे, दुई बोरिया चाउर गेहूं मिल जात है, पाँच छह ठे धोती मिल जात है। बड़की जिज्जी कैसे का लइके आई, खाली ये गहनवा ले लेत है, कपड़वा ले लेत है, बाकी कहित रहे दे भैया हमरे गेहूं चाउर बा है। तब तो तोहार भैया हरे बहुत मानत हन दखिनहा, तोहे कुल सामाने से गांजे रहत हन। हाँ बड़की जिज्जी, इतने तो बढ़िया बा, हमार भैया भौजी हमके मानत जानत हन, बाहन ठीक है ठाक सब जने। चला बहिनी, तोहरे किस्मत बढ़िया, तोहार भाई भौजाई नगद बाहन, हमरे तो कुल वैसे ही बाहन, कौनो न पूछे न ताछे के। आई कहो बड़की जिज्जी, तोहार पतोहियन नाई गई रहिन का राखी बान्हे? अरे दखिनहा बहिनी, पतोहियन के जिन पूछे, उन्हन 3 दिन पहिले के गई हन हो, अबे तक आए ही नाई हन। आई जानू दखिनहा बहिनी, उन्हन का कहे कि हमार फुआ आवत हइन, हमार दीदी आवत हइन, हमार बड़की दीदी आवत हइन, यही के मारी 3 दिन पहिले से गई हइन, अबे तक आवे के नाम नाई लिहिन कि चली घरे दुआरे बूढ़ा के लेहिन का कैसे कैसे। अरे बड़की जिज्जी, जाए दबे उन्हन नई नवेली हइन, जाए सबसे भेंट घाट कइ लेही, फुआ आई हइन, बहिन आई हइन, सबसे मिलजुल लेही तब वहीं आपन सिरकते। ऊ कुल कौनो बात नाई बा बहिनी, जानत हूँ ना अब हमार उमर समय ढल गवा बा है, अब खाना पीना हम नाई बनाई पाइत, हमार ठुकनवे पिरात है, गोड़वा हाथवे पिरात है, तो पहिले जैसा अब हिम्मत पौरुख हमरे नाई रह गवा बा, तो नहीं सबे के आवे चाहत रहा ना कि बूढ़ा कैसे करी, कैसे बनई खाई। आई जाए दे बड़की जिज्जी, का करबे करबू, 2-4 दिन के बात बा है, बनाई खाई ले, अउबे करी, कहाँ जइही? अरे बहिनी, हम कहाँ मना करत हई हो, आवे चाहे उहीं रहइ, घूम फेर के तो ही नैहर में जात हिन। महीना न बीते, माई बोलाएस, बाऊ बोलाएन, भैया बोलाएन, भौजी बोलाएन, ये नौटंकी रचे रहत हिन, रोज पहुँची रहत हिन नैहरे। अउ के थाबिन बोलावत हिन बड़की जिज्जी, उन्हें सबक सोचे चाहे न, शादी बियाह होइ गयो, अपने घरे दुआरे रही कि रोज रोज नैहरे बोलाए रही। ए बहिनी, ऐसे ओकरे नैहरवो वाले बाहेन, घूम फिर के कहीं इनका तबीयत खराब बा, उनका तबीयत खराब बा, फलाने आए हैं मिलने, ढिकाने आए हैं मिलने, वहीं पहुँची रहत हो। एतना के तो भल बा बड़की जीजी, हमरे एक जनी बाहिन, जही राखी बन्ही, एक रात रही, फिर चली आवत हिन। वो ज्यादा नाय रुकतिन, एतना के तो नगद बाहिन। चला बहिनी, तोहरे बढ़िया बा, तोहरे पतोह ठीक बाहिन। अब आपन हम का बताई। ऐ कहो बड़की जीजी, तोहार बेटउआ हुई परदेसवे में बा का, आई होई नाई बा है? ऐ नाही हो बहिनी दखिनहा, रखिया 10 दिन पहिले वही हमार बेटउआ आए रहा, वही पतोहिया के सथवा उहो गवा बा है। बेटउआ हमार वैसे ही बा है, घरे एतना काम बा है, धान सान निरावे के बा है, घास बहुत होई गवा बा है, केहू कामे के नाई ख्याल बा है, सब मेहरारू लई लई गुल बा हन। त और सब बढ़िया बा बड़की जीजी, तोहार तबीयत उबीयत ठीक बा ना? ए बहिनी, कुल ठीके बा, जियरा जिया त जंगरवा बा है, ठीके बा है। त चला तो हूँ मूड़े कब के लाद के बोझा खड़ी हो। त अच्छा ठीक बा बड़की जीजी, चलत है, फिर कबहू आउब घरे तब मिलब। ठीक बा बहिनी, चला चला चला। त का हो बहिनी दीदी लोग, ऐसे वीडियोवा देखत जाबू कि कमेंट कई बतौबे करबू अपने भैया के राखी ओखी बान्हू कि नाय, कै साड़ी मिला, कमेंट कई के जरूर बतइहे। तो भैया बहिनी बाबू दीदी लोग, आप लोग हमरे चैनल के सब्सक्राइब करिए, लाइक करिए, कमेंट जरूर करिए। हमरे चैनल के नाम है बनवारी काका टीवी। तो भैया बहिनी दीदी लोग, ज्यादा से ज्यादा हमारे चैनल पे सपोर्ट करिएगा, बनवारी काका टीवी।